राउंडर। हाँ डॉक्टर साहब। आज केकर सुबेरे से मुँह देख के उठा बाटी, जौन एको कस्टमर ना आइन, एको मरीज ना आइन, बोहनी ना होई पास आज। पता न डॉक्टर साहब का बताए, हमार भूखी के मारे पेटवा करो, एको पेशेंट ना आइन, लागत बा दुकान चले गए से। पैसो उतना है ना, नाश्ता उस्ता मंगाए, कम नाश्ता ही कइले, दोपहर तो होई गयो, एको पेशेंट ना आई है। देखा भगवान खेला है, उतनी हुई। लेकिन एक बात जान लेहा, आए के बाद उनसे जरा चूर रियायत ना करे के बा, डबल लेके बा, बस ही जान ले। तगड़ा पैसे हम ना देब का तूने। हाँ, बस वो ठीक है ना, रुका रहा। पर देखा लागत है एक पेशेंट में यहाँ आ चुका, बहुत सीरियस मैटर है। तुम देखा, उठिया, देखा, देखा। देखा डॉक्टर साहब, पहले तू देख ले, देख ले का बात है। डॉक्टर साहब नमस्कार। नमस्कार, नमस्कार। ये देखा है का बुखार भाई बहुत तगड़। नाम का हुआ है? अंकित कुमार। अंकित। हाँ डॉक्टर साहब, अरे देखा, जल्दी देखा। एज? उम्र कितनी है? उम्र, उम्र? 15 साल। 15 साल। 15 साल। लड़का कि लड़की? लड़का। लड़का। लड़का है। जल्दी एक सुई लगवा ले। सांस ले बेटा तो, सांस लो, खोते, खोते। एका सुबह दस्त होत बा का? हाँ? हाँ। सुबह दस्त होता है, एका पानी उनी ग्लूकोज ना पिए, पता है, नाड़ी सूख जात बाटे। का डॉक्टर साहब? इनका सुबह दस्त होता है, नाड़ी ये सूख जात बाटे, देखता लड़के के एकदम ब्लड प्रेशर, बीपी हाई हो जात बा। उठा ले, सुई लगाई, पहले लगाई, उठाओ। अंदर लिए जा, पहले एक सुई लगवाओ। उठाओ, उठाओ पहले। एक सुई ले जा आराम से। आराम से, आराम से लाओ जा, आराम से लाओ। पहले एक सुई लगवाओ तो इनका तो। आराम से लाओ। जा, आराम से ले जा। लाओ। अरे वाह, अरे वाह। ले जा। ले जा, आराम से सुई लगवा, आराम से। अंदर सुई लगवा आराम से। ऐसे एक पेशेंट तो आए लूटत, बढ़िया लूट ले है। ऐसे लूटे रहा। कमी जिन क्या रच्चू लूटे में। खतरनाक लूटी थी हम। हाँ, आवत पहले। लेकिन जैसे कस्टमर देखा करा, वैसे बात करा करा। माल गरीब आदमी यार, थोड़ा उतना कम लूटा करा, बड़कन ज्यादा लूटा करा। ठीक है, आवे तो पहले। हाँ, आवे तो। कंपाउंडर काम का हुआ? अरे बस। साला, पूरा साला सुई लगाए थे। चश्मो यही नवा है अपन सबके। लागत है भाई, एक पेशेंट हमें नवरा ही उनका। राम राम। आवा। बैठ जा, बैठ जा, बैठ जा। और हाल चाल का हाल चाल बा भैया? ठीक है बा डॉक्टर साहब, हमारे बहुत बीमारी पकड़ ले बाटे, समझ में ना आ पावत है हम। गरीब दवाखाना में पूरा सेवा होए, हर फुल इलाज होए, टेंशन फ्री रहा। ये है गरीब दवाखाना। हाँ, पर यहाँ सब दवाखाना मिलता है। नामो आपका का है? मोनू भाई है। नाम लिखो पहले, मोनू भाई। उम्र कितनी है तुम्हारी? 50 साल। 50 साल उम्र लिखो। 50 साल। ये वो डेट ऑफ बर्थ लिख दो, वही लिख दो, काम आवे। डीओबी कितना है? 10/9/2014। हाँ। लिख उठे। अब परेशानी बताओ। अब परेशानी बताओ। ये है परेशानी डॉक्टर साहब, खाना खाए लेत है, भूख ना लागत बा। खाना खाए लेते हैं, भूख ना लागत है। हाँ। तो अजीब बीमारी होई गई बेंकरे। और रात भर सोवत है, दिन का नींद ही ना लागत बा। अरे यार, अब कैसे होए? और पहले नंबर है, एक बार पेशाब करते एको बार होता ही ना अभी। अरे, हम तो, ये तो अच्छा, मौके में बीमारी ना सुनी यार। पानी कम पिए थे का? पानी हचक के पियत ही नहीं, पियासा ही ना लागत बा। इनके लागत बाटे, बड़का डोज देख पहले लागत 2-3 हजार वाला। और अब डॉक्टर साहब, पहले नंबर तो चलत है, दिन रात चलत है, लेकिन रात चलाता ही ना आइबे। हाँ। बहुत कठिन यार बीमारी पकड़ ले बाटे यार। डॉक्टर साहब, ये तो बताए दो बस। रुको रहा। चेक करा तो। हेलो। सांस खूब तेज ला। और तेज ला। लगाया ना है? बीपी सही बता दिया। टेस्ट करो का करी? बहुत बड़ी बात है, धन्यवाद कर। नारे सही बात है। ई का हुआ डॉक्टर साहेब तार? आला है, आला। आला मतलब का होत है डॉक्टर साहेब? ये बीपी चेक करके बताओ, जो टप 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 करत अच्छा, है ना, बीपी चेक करता तू? हाँ। अच्छा। तो तोहार बीपी भी सब फिट है। फिट है? हाँ। तब कैसे बीमारी पकड़ ले डॉक्टर साहेब हमरे? तो टेंशन तो नहीं ने? अरे डॉक्टर साहब, पूछा ना। टेंशन बा केथऊ का? टेंशन कुछ ना, दिन भर जाई थी, बाथरूम करा थी, रती खोबई ना करा साला, ये टेंशन में हमरे। मतलब बाथरूम जात है, बाथरूम होत ना है। दिन भर करा थी, रतिये खोबई ना करा। बीमारी है। हाँ, डॉक्टर साहब। तोका त चेकअप करावे के पड़े, तोका इलाहाबाद भेजे के पड़े। अरे, अब्बे भेज देता डॉक्टर साहब। तो रुका रहा, पहले दो चार खुराक दवाई दे देता ही। दे दे, जल्दी दे तू। ले ले, वही खाया पिया, अगर कुछ रिस्पॉन्स हो बताना, तब ओकर बाद इलाहाबाद भेजब हम। ठीक है डॉक्टर। ई जो सिरप है, हाँ, हाँ, हाँ। दो ढक्कन सुबह, दो ढक्कन शाम। हाँ, डॉक्टर। खाली पेटे पिए। खाली पेटे। हाँ, जान ल पतली दस्त होए, 2-3 दिन लगातार होए। तो घबराए रच्चू बात नाहीं ने। ठीक है, डॉक्टर। जितना खाबा कुल निकल जाए। ठीक है। ठीक है? ठीक है। रच्चू घबराए जिन। ठीक है। एका खाली पेटे पी का है। और ई जवन है ने, हाँ, हाँ। ई एका बलका है। बलका है। हाँ, बलका ई एंटीबायोटिक है ई। हाँ। शरीर में जौन भी कमी होए, कुल एकर पूर्ति एंटीबायोटिक करे। डॉक्टर साहब, ठीक है। एका बलका चुराई के छान लेहा। छाने के बाद इनका दवाई समझाते ही। हाँ, समझा? हाँ, देखा दवाई लाया हम दवाई, डॉक्टर साहब। हाँ, तो रुका रहो, ये तुम दवाई मंगा लाई दे। हाँ, ई बलकवा है, बलकवा का पी लेहा। हाँ। ठीक है? ई एंटीबायोटिक कौनो भी शरीर में कमी हो, सब पूर्ति करे। ठीक है, डॉक्टर। ठीक हो ना? एका ही खा, अब जैसे रिजल्ट हो बताया। अरे डॉक्टर साहब, इंजेक्शन में है ना लगा ऊपर है यार। अरे यार, भुला गए। साइड में, साइड में, साइड में। इंजेक्शन दे दो। साइड में, साइड में, इधर आओ, ए, कहाँ है? आवत है भैया, आओ, आओ, जल्दी आओ। इनका ई इंजेक्शन लगावत है। कौन वाला? ई वाला। ए? हाँ, ई ले जा। चुगलखोरी? ले जा। दो इंजेक्शन लगाया हमने। हाँ, ले जा। ले जा बा। भूख बहुत जोर लाग बाटे, लेकिन खाए ना पाए। ले जा, इंजेक्शन दा पहले इनका तुरंत। ई समझ कौन इंजेक्शन है यार? ले जा, ये इंजेक्शन इनका लगावा, इनका ये जरूरी बा। अरे, मराठी एक, वो है इंग्लिश यार। ले जा राजू, पढ़े ना यार, कंपाउंडर। अरे। जा ले जा, जा ले जा, लगावा। चला आवा। का खेलत है यार, तू का खेलत है? कौन इंजेक्शन लगाया डॉक्टर साहब? बहुत जोर दर्द करत बा यार। पेटेंट इंजेक्शन है, पेटेंट है एकदम। एकदम पेटेंट है, ये ब्रांडेड, ब्रांडेड इंजेक्शन है, वो लागत है बस देर तक है। अरे यार, अब देर उसे मसल दर्द बाटे यार। हाँ, तो कुल मिलाए, हाँ। तगड़ा लगा दी। तो इनकर फीस कुल मिलाए के बनता है, बहुत सस्ता मान ला, ई सब सस्ता दवाई है, गरीब आदमी है समझ के। इनका कुल मिलाए के वही 25.5 रुपये होइ गए बा। ए डॉक्टर साहब, हाँ? सुने हर के सुनो रे। हाँ। एक पौआ ना गेहूं ला बाटे, ये हमरे पास रहत बा। ये गेहूं लाइन बा, दवाइया दे त आओ जाब दे। हे डॉक्टर बहुत साहब। गरीब बा। ए डॉक्टर। गेहूं तो पिसाऊ नहीं ने। नहीं भैया, डॉक्टर साहब। एक पौआ, एक पौआ कहा था, को कितने को होई? ई होए 10.5 रुपये होए। 10.5 रुपये होए? और 25.5 रुपये होता है। कैसे होत नहीं यार? 15.5 रुपये कम बाटे। अरे डॉक्टर साहब, लिख दे तू ना। तो ला हो, एक पौआ गेहूं तू खाई ले है और 15.5 रुपये से वसूल आज जात नहीं, पूरा घरे वाले गुस्से जी कहीं गेहूं लाई रखा है। काहे में तो हंसत है डॉक्टर साहब? ए, अरे, गेहूं। इनके घरे खाए गेहूं ना रहा, तो वो जोन देहा ना, कम से कम इनका एक टाइम खाना हो। कोटम ना मिलता। डॉक्टर साहब, महू दे देता। नहीं, नहीं, तो रच के दे देता। नहीं, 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 तो पकड़ा ही नहीं है। तेरे पास 15 रुपये पे उधार बना। 15 रुपये दे के है। जा, खाए जैसे रिजल्ट होए वैसे बताए, ओकर बाद इलाहाबाद तोहार चेकअप होए। चश्मा कहाँ खरीदे रहा? अरे, एका छोड़ा यार, चश्मा यार, डॉक्टर साहब। दे देता। ए, डॉक्टर साहब, एने सुई लगाई दे, आराम होई कि खूब बोलते हैं, भगाओ पहले इनका। हाँ, ठीक हो गया। आराम होई ना? ठीक बाटा, रिलैक्स एकदम, हाँ, ठीक। डॉक्टर साहब, कहाँ पाया ई, का हुआ ई? अरे, ई छोड़ा, ई हमारा रजिस्टर, डेली रजिस्टर है। डॉक्टर के रजिस्टर में कम। पंखवा कैसे ना चल रहा डॉक्टर साहब? अरे, वो रहा, जब ठंडी आएगी तो बंद की है बातें, मसाला आए तब चालू होए। ई चलबो करत, देखा, ए। अबे चले, पगलाई ना, ए, ए, कहाँ ठंडी बा साहेब? हल्का हल्का महसूस होता है, तो तोरे पे इंजेक्शन लाभ गर्मी की ना, इनाते तोका ठंडी ना लागत बा। अच्छा। ठीक है? चली डॉक्टर साहब। चला, ठीक है। चला तो ही, जय राम। जय राम। जय राम। ऐसन डॉक्टर कभो न मिले सारे नहीं यार, बोटा सारे बड़ा हरामी लगत है। कम से कम आवे लूटा दे, हमारा तो काम है, लूट तो जाए दे, का करे? नालायक रहा साला यार, ये हाँ, लूट एक बार सही सारे के। और कौनो ना ये आवत है यार। बड़ा दूर एक पेशेंट और देख ले भाई, बस टाइम बहुत होइ गयो बाटे, बस। दुकानो बंद करे के ने। हाँ, दुकानो बंद करे के बाटे, दिन डूबे वाला बाटे। एक आध पेशेंट और आ जाए, ठीक है। रात को होत। हेलो गाइस, वीडियो पसंद आए, वीडियो को ना लाइक और चैनल पर नए हो तो सब्सक्राइब करना। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। और